का हो काका, का हाल है? अरे कस हो, का हाल है आदित्य, बैठा। बैठा सही। और बतावा, खेत बारी का हाल है? और बढ़िया है यार। का लाउग उग लगाया, बेरन डाया कि नहीं पहले? अरे अबे कहाँ लाउग लगाउब, देखत हा बेरनी न बे है, इतनी इतनी है, मुड़ के बार के बराबर तोहरे, तो इतने में कौन लाउग लागे? कब डाया बेरनिया? बेरनिया डाए होइ गया यार बिसवारन की, लेकिन वो जो ससुर लाउग लागे पावे तो। हाँ। नरक होइया है, देखत हा। का हुआ? देखत नहीं है, इतना साँड़ रेलान है, बल्लिन गाड़त बीतत बा। अरे साँड़न का बेच बाच डावा पकड़ पकड़। सँड़वन बेच डाई यार। और का? गोरुए जौन चारत है उनका। कौन गोरुअन? अरे जौन सब दुहन खाएन छोड़ेन, दुहन खाएन छोड़ेन लाई वाले। अपने घर बांध दे। कितना गोरू राजू बांध देबे यार, तू पगलान वगलान है का? तो का, कैसे बचे बतावा? लेहड़ा लेहड़ा गोरू एक एक झुंड आवत है, हैं? कैसे बचे, कुछ है उपाय? अरे उपाय का है यार, देखत है नरक का है, खेती बारी में कुछ रहे हुए थोड़ोगा है, बस एक लाज के मारा, लाज के मारा केवल ऐसे अब की लौग लगवावत है। हाँ। कुछ मिले के नहीं ना, जान ले। बरसियो तो चपक के होती है। हाँ? बरसियो तो होती है। बारिश, अब बारिश तो होबे करे, बारिश तो होई न होई का है। सही है। या तो समस्या तो दुइनो में बा। ना बारिश ज्यादा हो तो धान ऐसे डंठिया जात है, झुराई जात है। हाँ। बारिश ज्यादा होइ जाए तो कतौ पानी निकाले के जतने नहीं रहत, सड़ी जाए खेते में। तो कैसे का होए, कुछ समझ में आवत है? भगवानो तो अब देखत है, बदलत है, जैसे मनइये बदल जात रहने ऐसे छिन में। भगवान अब देखत है, ऐसे एकदम बदरी रहे, कब घाम निकल जाए कुछ पता नहीं ना। सही। चिर्री फार घाम निकलत है हियाँ। हाँ। और एकदम खूब जौन है वो रहे, का कहत ही, घाम रहे और कब पानी बरसे लागे कुछ पता नहीं ना। मनइये जैसे आपन रंग अब छोड़त हैं, हाँ, न? हाँ। हमका लागत है भगवानो अब बदलिया आता है। जेका जौन करे के चाही, जेका जौन दे का है, ओका देबे नहीं करते। बात यह है, और का करबे यार, अब पहले जैसी बात रही नहीं है खेती बारी में। तो हमहू सोचत हई काका, का सोचत? हमहू बेच डाई हियाँ के, अब बम्बई में ले लिए एक फ्लैट, आराम से वहीं सेटल हो जाई, रही। हियाँ कुछ है रहे नहीं। का बेचबे हियाँ के? अरे, ई खेतवा बरिया बेच दी। खेतवा बरिया, घरा दुअरवा सब बेच देबे? का करी, यहाँ कौनो कुछ रहिन नहीं का है, देखत हई, कतौ साँड़ चर डालता है, कुछ होता ही नहीं है। यार, बहुत मूर्ख है तू। हियाँ बेच के बतावा, ई माटी आटे आपन, हाँ। जौने माटी का तू खेल्या, जौने माटी का तू खाया, अब ओका तू बेच देबे और चला जाबे का कहती बम्बई और कतौ और, ई कौनो बात ना बा। जितना बड़ा तो हियाँ हम देखे ही हुआ फ्लैट कितना बड़ा होत ही, एक एक कमरा के फ्लैट जौने काम के जितना बड़ा तोहरे हियाँ का कहती ऊ बना है हो नहानी। का करा जाए, हियाँ कैसे रहा जाए? जितनी बड़ी नहानी है, हाँ। उतने बड़े में हुआँ तोहका पूरा फ्लैट मिले, तो तू ओहमा रहबे और हियाँ इतना बड़ा खुला है, 10 बीघा खेत जौन है का बेच देबे? तू पगलान उगलान तो नहीं है यार? हाँ, सही कहा, सही कहा था। एका बेचे बाचा जिन। चला देखा, जैसे हो देखा जाए। हाँ, वैसे एका सही कहा था। बेच्या जिन, एका ऐसे रख, बनाए रहा। और तोका बहुत खरीदे का, कमा के खरीदा ना। बाप के बनाई चीज और बाबा के बनाई चीज बेच के कतौ खरीदा जात है। सही कहा था। ऐस तो कोनो बात ना बा यार। चला। अरे यार, आज मान ला ये तरह है, हमेशा सब दिन थोड़ो रहे। हुआँ जाके गुप्ती में रहबे, एक गुप्ती में ओनही जने सोबे, इस तरह होत है। और हियाँ सब देखत है, बड़ा के घर, बड़ा के दुआर, पूरे दिमकवा में। सही कहा था काका। हमका लागत फरी है लौकी, एका पहले तोरा। चला ठीक है काका, आँखें खोल दे, हम अपने बेचब। हाँ, बेचा जिन। हाँ। खाली जैसे बारे रखाए काम ना चले। अरे नहीं, समझे? तो फैशन हटे काका। फैशन चला ठीक है काका, ना बेचब। बुद्धियो तनिक बाढ़े। चला ठीक है। और चला। बेचा जिन, सोचबो जिन करे। नहीं, नहीं, ना बेचब। गुनाह है यार। तू बनाए हाँ, तू बनाए हुआ हियाँ कुछ तो बेचा। हाँ। आजा पुरखा के बनाई चीज, खून पसीना से इतनी बड़ी बिल्डिंग बनाए, 10 बीघा खेत बनाए, हाँ? सोचा, वो बेचे के चीज है? पागल भा है तू? नहीं, नहीं काका। भूलू के जिन बेचा। ना बेचब। सपने में जिन बेचा। सपने में जिन बेचा के बातें छोड़ा, सपने में जिन सोचा। हम तो अभी कहा, हम हुआँ गा ही, हम सब देखे हुआँ फ्लैट के तरह होती, कौनो काम के नहीं ना। अपने हियाँ अपने लोग मा है, हियाँ सब जौन है एक दूसरे के सुख दुख में जौन है खड़ा रहत ही। चला, बतावा। ठीक है काका, ना बेचे। हुआँ के तोका पूछे, हुआँ कोई पूछवइये थोड़ो बाटे, सब अपने न अपने में चूर रहत ही, तोका के पूछे। नहीं, नहीं काका, आँखी खोल दे हमार, अब ना बेचब, जानता है। ठीक है ना? हाँ, बेचे जिन। चला, ठीक है काका। ठीक है। जा, अब हमहूँ चलब यार, जाते ही घरे, अब दतुन कुल्ला करबे। कुछ खा पिए, फिर जौन है, अब वहीं फिर अउबे, फिर इहे रखाओ बेरन, इहे रखाओ, ठीक है। चला, ठीक है काका। हाँ, ठीक है, अब लाऊ वाऊ लागे का है कल परसों से। तो अब तनी के आपन बांस वांस बंधवा दे, सब ठीक है, खेत उत बन गया है। तो ई सब मामला है। चला ठीक है, ओकर सोचे जिन। ठीक है, हम बेचे का, हाँ, फिर भेंट होए। ठीक है, प्रणाम काका। जा, जा भैया।